भइया हो, आप लोगन का जान के अपार हर्ष ई हुई कि एक लड़िका, जेकर नाव सर्वेश तिवारी, और एक बिटिया छोटी सी प्यारी सी है, नन्ही सी, ये दोनों बच्चे छोटे छोटे हैं। तो लड़िका के नाम है सर्वेश तिवारी और बिटिया के नाव है शालिनी तिवारी। और पिताजी के नाव है श्री अवधेश कुमार तिवारी। तो शालिनी बिटिया और सर्वेश लड़िका के जन्मदिन है, तो आप लोगन के आशीर्वाद के कामना करित है। हाँ, आप लोग आपन आशीर्वाद जरूर दीन जाए। काका दादा और चाचा चाची, भइया भौजी, सबसे हमार निवेदन है कि ये दोनों लड़िकन का जन्मदिन के बधाई दीन जाए। तो हमारा कहना है क्या सर्वेश तिवारी के लिए, लड़िकवा के, कि जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। तो भइया हमार, खूब पढ़ो लिखो और सीधा डीएम बन जाओ, पूरे जिला के मालिक सर्वेश तिवारी। भइया हमार, खूब आगे बढ़ो, खूब पढ़ो लिखो, बजरंग बली के कृपा तोहरे ऊपर बनी रहे। बाकी शालिनी तिवारी बिटिया के जन्मदिन है, ओकरे ताई कि मुबारक हो तुमको शालिनी बिटिया, जन्मदिन तुम्हारा। मुबारक हो तुमको शालिनी बिटिया, जन्मदिन तुम्हारा। और मात पिता के हो आँखों के तारा। और ज्ञानवान सद्बुद्धि तुहका बनाई दिए, ज्ञानवान सद्बुद्धि तुहका बनाई दिए। और बजरंग बली तुहैं डीएम बनाई दिए, बजरंग बली तुहैं डीएम बनाई दिए। तो शालिनी बिटिया को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। बाकी ई भजन संध्या ऑर्केस्ट्रा के कार्यक्रम भी है ग्राम पंचायत जोलवा। आज भैया बहुत तगड़ा भंडारा भी है हुआँ, तो आप लोग जरूर से जरूर पहुँचो और भंडारा मा प्रसाद ग्रहण करो। आज है 24 तारीख, 24/12/2025, भंडारा आज है, तो जरूर हुआँ पहुँचो। सूरत वालों से निवेदन है बाबू, जे अपने हियाँ तरफगंज और रगड़गंज और बेलसर और यहरी रहत हो भैया, तेसे हमार निवेदन है कि जरूर पहुँचो। बाकी बजरंग बली का कृपा दोनों बच्चों के ऊपर बनी रहे। और ग्राम पंचायत जोलवा वह सूरत। बाकी हमार नाम जानत हो, हल्दी है, चंदन है, रिश्तों का बंधन है। बाकी आप लोग जानत हो कि हमार नाम अवधेश रंजन है। बाकी आप सभी को मेरा प्रणाम, ऐसे ही प्रेम बनाकर रखिए। बाकी बजरंग बली से कृपा है कि दोनों बच्चों को स्वस्थ रखें, ये बच्चे आगे पढ़ लिख कर आगे बढ़ें और माता पिता का नाम रोशन करें। जय श्री राम।